नंबर के 420 और तू है एक नंबर के 840। अब एहमे हमार का गलती है? हमरे कौन गलती है? गलती तोहार यही है कि तू जवन हमका बैल बेचे रहे, उ बैल नाहीं, उ गदहा है, गदहा। तू जवन हमका नोट दिए रहे, उ असली नाहीं, नकली है। अरे यार, ई कौन बात करे रहता है, हाँ? तोहका नोट उही समय देखे के रहन, चेक करे के रहन। हाँ, तो तुहू के उही बखत देखे के रहन, बैल आहे के गदहा, चेक करे के रहन कि नहीं? अच्छा, तो कल नोट असली रहन, दबाई के रख लिहे, और रतिये भरे में आज नकली होइ गई। पहले तो तुम दोनों लोग चुप रहो। हाँ, पहले ये बताओ मामला क्या है? तुम दोनों इंस्पेक्टर बनने की कोशिश मत करो, हाँ? हाँ, हम आए हैं। हाँ तो साहब सुना, हमार अगर गलती निकर जाए तो कानून के अंदर में, कानून के किताब में जतनी धारा बा, सब लगाई देव। हाँ, उ तो लगबई करी। साहेब, ऐसा हुआ ना, कल इनसे हम खरीदे बैल और आज जब हम ले जावे बर गए ना, तो वही जगहवा पे बांध देहन गदहा। आ साहेब, ये हमसे बार बार कहत रहन कि कल यही के सौदा भा रहन। अरे साहेब, ई गदहा नहीं बैल है, रतिया में एकर सिंगिया टूट गए तो हम का करी, हमार कौन गलती है? सबसे पहले तुम दोनों हमको ये बताओ कि बैल क्या होता है, गदहा क्या होता है? वो क्या है ना कि मैं शहर का हूँ, हाँ, और इसलिए हमको गदहा और बैल में कोई अंतर नहीं पता चलता है, हाँ, कि कौन बैल है, कौन गदहा है। साहेब, गदहा के सींग नाहीं होत है, बैल के सींग होत है। बस यही फर्क बा। गदहा पे सामान ढोआ जात है और बैल से खेत जोता जात है। अरे यार, तो उहे बतिया तो हमहू कहत ही। कल हियाँ एकर सींग रहन, तो ई बैल रहन, रतिया में टूट गए, तो ई गदहा होइ गए। तो बतावा आपै साहेब, हमार कौन गलती बा एहमे? हाँ, तो मंगरू जी बताओ, समस्या कहाँ है? साहेब, समस्या तो घरे बाटे। अगर आप कहे होतेन, तो हम बोलाए लियाए होइत। अगर आप कहत हन जरूरी होय, तो हम जाए लियाए आई 2 मिनट आपके मोटरसाइकिलिया से। अरे यार, मैं तुम्हारे घर की समस्या की बात नहीं कर रहा हूँ, मैं ये कह रहा हूँ दिक्कत क्या है, खाली इसके सींग ही तो नहीं है। अरे साहेब, आप नाहीं समझ पावत हैं, ये बैल दिखाए के गदहा हमरे हाथे बेचे चाहत हैं, अब बेच दिए हैं। अब तुहू तो 500 असली दिखाए के नकली दे दिया, ओकर का? और तुम हमको लंड समझ रहे हो? हमको बोल रहे कि समझ में नहीं आ रहा है। 35 साल हो गया नौकरी करते हुए, पहले होमगार्ड हुए, फिर सिपाही हुए, फिर दीवान हुए, दरोगा हुए, हाँ, आज एसआई हुए। ईए, डीए, टीए, पीए सब किया मैं। मैं बहुत पढ़ा लिखा हूँ, हाँ, ऐसे पुलिस में नहीं टिका हूँ, समझे कि नहीं? अरे साहेब, आप जान नहीं पावत हैं, एकर नाम है बनवारी, ई है सब पे भारी, ई टोपी पहिरावत है हमहू के आपहू के। ए, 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 ढेर के बोलना नहीं, हाँ, मैं पहले से टोपी पहन रखा हूँ, हाँ, हमको टोपी की आवश्यकता नहीं है। अरे साहेब, आप नहीं जान पावत हैं, शहर में टोपी पहनावे दूसर बात होता है, गाँव में टोपी पहनावे वाला दूसर बात है। आप समझे के प्रयास करें। ए मंगरू झगरू, जो भी हो तुम, हमसे होशियारी करने की कोशिश मत करना, हाँ? नहीं तो इतना मारूंगा ना, 6400 दांत गिर जाएगा। लेकिन साहेब, एक मनई के 32 से ज्यादा दतवई नहीं होत। हमको मालूम था तू बीच में जरूर बोलेगा, तू कानूनिया ज्यादा दिख रहा है, हाँ, इसीलिए तेरा भी गिन लिया था। ऐसा है, ज्यादा तीन पाँच करने का प्रयास मत करो, हाँ। हमारा नाम है बुलबुल पांडे, हाँ, झूठ बोलोगे तो पड़ेगा डंडे। तुम्हारे नाम से तहरीर मिली है कि तुम तीन पाँच ज्यादा करते हो इस गांव में, हाँ। और तुम्हारे साथ एक और है, भांटा जैसा लौंडा, कौन है वो, हाँ? ये लो, पढ़ो इसको। सेवा में श्रीमान थाना अध्यक्ष महोदय बुलबुल पांडे जी, आपसे विनम्र निवेदन है कि उसी पर्चे में 1000 रुपया लपेट के दे दो, केस क्लोज कर दूंगा। का साहेब, रिश्वत मांगत हा? अरे यार, रिश्वत नहीं है, चाय पानी के लिए ले रहा हूँ। अरे तो साहेब, चिंता का करता है, चला चाय हमरे हियाँ पी लो, अब पानी नलका पे चलाए दे, चाहे जितना पी लो, कौन चिंता बा? 1000 रुपया ना दे पाऊ साहेब। अरे यार, बुलेट से आया हूँ, वो देखो खड़ी है, पेट्रोल भी तो लगता है। हाँ तो साहेब, चिंता मत करे, पेट्रोलो 1 लीटर भर के रखे दे देब। तुमको पता नहीं है, पेट्रोल घर पे रखना गैर कानूनी है। और रिश्वत मांगे नहीं, हाँ? ऐसा है, तुम चलो थाने, हाँ, वहीं पे हिसाब किताब होगा। अरे साहेब, गुस्सात बहुत जल्दी, हला ला। ऐसा है, मैं जा रहा हूँ चौकी पे, हाँ, वहाँ अभी वायरलेस पे खबर आई है, हाँ, कि कहीं कोई घटना घट गई, वहाँ पहुँचना है तहरीर करने के लिए। हाँ, एक बात सुन लो, अगली बार से किसी को बैल बेचना तो सींग उसी वक्त दे देना, हाँ? ये साला सींग बहुत लफड़ा करता है। अच्छा तो ठीक है साहेब, चली हम? हाँ, हाँ, ठीक है, चलो, लेकिन ये गलती ऐसा दोबारा मत होने देना, ठीक है? हाँ, सींग उसी दिन दे देना। साहेब, अबहीं जात कहाँ है ना आप? अबहीं एक शिकायत इनके खिलाफ और बा एक ठो। तो ठीक है, जल्दी बको, टाइम नहीं है। हाँ, दूसरी जगह जाना है तहरीर में। वो क्या है ना, बड़े अधिकारियों को जांच पड़ताल में पहले पहुंचा जाता है। क्या हवलदार लोग होते हैं ना, हाँ, तो वहाँ चढ़ के सबूत मिटा देते हैं। बोलो यार जल्दी, काहे गूंगा हो गए हो? साहेब, धाने के बिया उखाड़े के रहन, हाँ, हम मनई हेरत रहे। छेदी काका कहेन हमका कि हम 500 रुपया में उखाड़ब, हाँ। हाँ तो साहेब, ये हमरे लड़िका से लेहेन 800। अरे यार बनवारी, तुम्हारे कारनामे तो बहुत चर्चित हैं, ये नया लफड़ा क्या है? साहेब, झूठ ना बोलब, हम कहत ही, सही सही बोलब। हम लिहा खाली 125 रुपया। हाँ, इनका लड़िका आए, हमका पूरा कहानी बताए। छेदी काका जौन है, वो 500 लेहेन बिस्सा उखाड़े के, उखाड़ेन ओनहीं। इनका लड़िका कहा कि चला ऐसे ऐसे कहि देउ, हाँ, 200 रुपया ओका मिल गवा दलाली, हाँ, 100 रुपया हमका मिल गवा घरे बैठे। आ छेदी काका 500 में काटेन। छेदी काका का हम कहा कि मंगरू के बिया उखाड़े के बा, बेहन उखाड़े के बा, हाँ, दइ दिया 500 बिस्सा। हाँ, उनसे बातचीत भई बढ़िया से कि तू बात किहे रहो, हमका भेजेन है, बस उखाड़ डाएन। अब साहेब आपइ बतावें, एमे हमार कवन गलती है? सुनो यार, तुम घर बैठे पैसा ऐंठ रहे हो, ऐसा है उसमें से भी कुछ हमको दो। हाँ, केस रफा दफा करें। अरे साहेब, इनका लइ जा, पकड़ के जेल में डाल दे। एक नंबर के दलाल हैं, दलाल। तोहार बेटवा तो महादलाल है, सरदार है, जे घरहू के नाहीं छोड़त बाटे, बहरे का घंटा छोड़ी। ऐसा है मंगरू जी, गलती तो आपके लड़के का भी है, आपने सही से उसका संस्कार नहीं दिया, हाँ? नहीं तो ऐसा नहीं करता। बताइए, घर में भी ऐसा कर रहा है तो बाहर कितना करेगा? तुम यार देखने में इतना शरीफ, हाँ, इतना बढ़िया लगते हो, और काम ऐसा करते हो। साहेब, आपो तो। क्या कह रहे हो? तुम्हारा दिमाग खराब है, हाँ? पुलिस वाले को बोलोगे? तुम्हारी हिम्मत कैसे हुई? अरे साहेब, आप काहे नाराज होता है? हमार कहे के मतलब है, जैसे आप देखात हैं इतना खतरनाक, वैसे हो नहीं। दिल के बहुत ही नरम हो, बहुत अच्छे आदमी हो। हाँ, पुलिस वाले हो। हाँ। ऐसा है, अभी तो मैं जा रहा हूँ दूसरे जगह, हाँ, घटना स्थल पे। हाँ, दोबारा शिकायत नहीं आना चाहिए तुम्हारे खिलाफ। दुहाई सरकार की, आज के बाद अब कभू न आई। हाँ, सपने में नहीं। ठीक है साहब, चलत ही। बस बनवारी, बस, बस चुप्पे से खसकिन लेव। हाँ, काहे से ना कि 500वा निकाल लिहे देत की हाथ के सफाई से। बस उहै जौन कागजवा दे रहन पढ़ाई बरे उहै बा। अब साहब पूरे दिन में पता नहीं कहाँ कहाँ से रिश्वतखोरी, हाँ, चोरी डकैती करत हिन वर्दी के भेष में, पता थोड़ो चली कि इनका दे दिए। और का बतावा ला, बाप परेशान है बेटों से, बाप परेशान है बेटों से, और देश परेशान है नेतों से, देश परेशान है नेतों से। अरे यार, अब तुम यहाँ क्यों खड़े हो? तुम अपना बैल लो और निकलो। अरे साहेब, आपके बुलाए रहे हम नियाव करे बरे, और आप का करत हैं बतावा? ई वर्दी पहन के आप का करत हैं? हमरे साथे अन्याय करेन बतावा। हम बैल के पैसा दे रहे हो, हमका गदहा थमाई गया और आप ओकरे हाँ में हाँ मिलाई दिहन। ऐसा है, अभी कानून का डंडा चलेगा ना, सब समझ में आ जाएगा। और चुपचाप निकल लो, कानून को सिखा रहे हो। लेकिन साहब, गदहा करब का? हमरे कौनो काम में नहीं आए, हमका खेत जोते बरे बैल चाहत रहन। अरे यार, बोल तो दिया, क्या इससे नहीं जोताएगा क्या खेत? हाँ, ले जाओ, जो मर्जी तो करो, हमारा खोपड़िया मत खराब करो। हाँ, नहीं कोई भी धारा लगा के ना अंदर डाल दूंगा। हाँ, भूल जाओगे। हाँ, जमानत नहीं होगा। का समझते हो? कानून के रक्षक बने भक्षक, जनता को कर रहे हैं लुटाई। साला पास में खड़ा था तो कुछ नहीं बोला, दूर से बोल रहा है, गाली दे रहा है कानून वाले को। हाँ, अरे जहिया लपेटे में आ गया ना तो समझ ले क्या करूंगा मैं। अभी हमको जानता नहीं है, बहुत खतरनाक पुलिस वाला हूँ। हाँ, अरे शहर से हुआ तो क्या हुआ? हाँ, गाँव वाले हमको भकुआ बनाएंगे। अरे यार, आ रहा हूँ, इमरजेंसी अलार्म बजा के रखे हो। यहाँ गधा और बैल का अंतर समझ में नहीं आ रहा है। हाँ, तुम एक और अंतर ला के रख दियो।